हो चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चली गई, जहाँ तुम चली गई। हो चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चली गई, जहाँ चली गई। अरे का भवा जिज्जी, काहे लिए इतना उदास है? कुछ भवा का? अरे छोटका, यह पूछा कि काव नहीं भवा। ऐसी कौनो बात होई गए दादा? 50,000 के भैंसीवा लान ना, 50,000 के। अरे हाँ जिज्जी, हाँ, 50,000 के लाई रहे। हमारी अम्मा अपने मायके से दिहिस रहे। अरे हाँ जिज्जी, हाँ, मायके से दिहिस रहे, तो वही के पैसवा तुम दिहो रहे 50,000 रुपया। हाँ? देखा तू छोटका मंझिला, आखिर भैंसीवा गई तो गई कहाँ का? काऊ जिज्जी, मने कहे का मतलब है कि भैंसीवा हेराई गई? बताओ, तुमका देखात है यहाँ भैंसीवा कहूँ? सुबेरे से हम हेरी, सुबेरे से। बताओ, नया साल अब भैंसीवा गायब। अरे जिज्जी, झूठाए घबरातू। चलो वैसे देखी आई, चले खेतवा मइहाँ। अरे खेतवा तो भैंसीवा जनते चरावे रावे जातू है। का पता हुआँ चली गए हुए चरे। सोचिस होई कि आज तो खोलिहैं ना, और बिजी है नए साल के वही मा तैयारी मइहाँ, और पार्टी वार्टी करती सब जनी, और चलो हमहिन चरी आई चले अकेले जाए के। हाँ? हाँ जिज्जी, मझिलई जिज्जी सही बात कहती। एक बार चली जिज्जी, अब देखी आई चले, कहूँ वैसी बैंगनवा कइती, खेतवा कइती तो नहीं चली गए। जब तुम्हार पंचन का जी कहत है कि खेतवा में चरे चली गए होई, तो चलो भाई देखी आई चले, तुम्हारा कहा मानी लई। हाँ चलो, चलो। ओ चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चली गई, जहाँ तुम चली गई। भैया बाबू बहिनी हो रे, दुआ करो कि हमारी बड़कई जिज्जी का भैंसीवा मिली जाए, बहुत दुखी है बेचरिया। हाँ बहिनी हो री, दुआ करी लियो, हमारी बड़कई जिज्जी के भैंसीवा मिली जाए। 50,000 के लाई रहे जिज्जी, मगर उनकी अम्मा दिहिन न है, मगर रुपया 50,000 लई लिहिन न है। यह बता घुघुट्टा हो, तुमका जब से देखित है 50,000, 50,000, इनकी अम्मा लई लिहिन न है, इनकी अम्मा लई लिहिन न है। यह बात काहे लगायो हो? अरे लई लिहिन न है भाई, मेहनत करके पालिन पोसिन तो लिया है ना। अच्छा चल तू जिज्जी, भैंसीवा हेर लिया चला, यह लड़ाई का समय नहीं ना जिज्जी हो, अगर निखर गए भैंसीवा तो पौबो न करिहो। आजकल भलाई का जमाना ही नहीं ना, एक तो इनके हेला पकड़वा, ऊपर से गुर्राती हैं। अरे आ जावे छोटकी, चली साथे हेरवाई ले चले बड़कई जिज्जी के भैंसीवा। गई तो हम मटकना यहाँ रहे, जाओ मटकना के साथे हेरवाई लिया जाए। हमका नहीं जाए कहूँ भैंसी सैंसी हेरे का, जाओ। अरे छोटकी, तोहूँ बड़कई जिज्जी के बातन का बुरा मानत है। अरे उनकी आदत तो जनतुए है। चल छोड़, आजा, आजा हमरे साथे आजा। अगर जकऊ हमारी भैंसीवा का खोलिस होई, तो वही के हाथ गोड़ तो गए काम से। ऐसी नहीं देखात है जिज्जी कहूँ खेतन मइहाँ। हाँ वो छोटकी, ऐसी कहूँ नहीं देखात है, ऐसी कहूँ नहीं देखात है, ऐसी कहूँ नहीं देखात है। और ये एक आइडिया सूझा, आइडिया जिज्जी हो। कौन आइडिया छोटकी? अरे जिज्जी, हम का कही तो पेड़वा पर चढ़ी के देखी तो दूरी दूरी तक का वही मा देखाई, जैसे दूरबीनी मइहाँ नहीं देखा जात। अरे हाँ वो छोटकी, आइडिया तो तोर बहुत नीक है, 100% मा 200% नीक। हाँ? चलो जिज्जी, चलो, चलो चढ़ी के वही निहारा जाए, ऊपर है। अरे जिज्जी, ऐसी कहूँ नहीं देखात है, का जनी कहाँ का चली गई हमारी बड़कई जिज्जी के भैंसी। अरे हाँ वो छोटकी, ऐसी कहूँ नहीं देखात है, का जनी कहाँ का चली गई। बताओ ले भला, बड़कई जिज्जी 50,000 के भैंसी खरीदिनी, अब का जनी कहाँ चली गई। वह अपनी अम्मा से खरीदिनी, पैसा अपनी अम्मा का 50,000 रुपया दई के खरीदिनी। हाँ? देखो भैया बाबू बहिनी लोग, देखो, ये हमका ताना मारी रही बार बार, ताना कि हम अपनी अम्मा से खरीद के लाए ना। अब तुमहिन बताओ भैया बाबू लोग, अरे बिचरियो हमारी अम्मा सियन पालिन गोबर करकट, हैं, मेहनत करिन, अतना बड़ा तैयार करिन, तो पैसा दे के न लाई का, फ्री मा लाई, फ्री मा। और यह घुघुट्टा ही बार बार हमका सुनावत, जतना तो ढूंढत नहीं, वतना तो हमका ताना मारी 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 डारी, अधमरी कर डारी, अधमरी। हाँ? अरे मोटकी! का भवा अम्मा? अरे तुम काहे हमारी दौड़त हापत चली आऊ तू? अरे मोटकी, भैंसीवा मिली गए, भैंसीवा। का कहतू अम्मा, भैंसीवा मिली गए? कहाँ मिली गए? अरे जौने के बेची गए, वह हमरे घरे आवा, अब वह बताइसी कि भैंसीवा हमरे हाथे बेची गए। का कहे अम्मा, भैंसीवा बेची गए? अरे मोटकी, अब बनवरीवा बेचिस, बनवरीवा, अब बेचि के सुखे बनवारी, अब पुटाई काका, अब छेदी काका, सब जने हुआँ बगिया मा यहाँ पार्टी कर रहे हैं, पार्टी। अब त झिनकू के बप्पा तुम गयो काम से। अरे मार डारिस, कहूँ आए हमारी खोपड़ी पे यहाँ गिरी गए। अरे मार डारिस भाई, अरे, अरे, कमर उमर टूट डारिस। अरे अम्मा, हम आहिन छोटका मंझिला ऊपरे चढ़ी रहन पेड़ पर से, हुआँ से भैंसीवा हेरित रहन, भैंसीवा। अगर घुघुटाहू, जुल्फाहू, नीचे उतरियाओ नहीं, पटकना दिया भाई तुम दुई जनिन का। चला हम जाइत है, जाइत है झिनकुआ के बप्पा के लगे, पहिले वही के खबर लई जाए। अरे जीजी, बुढ़ीवा बड़ा खपा होई गए रहा हमसे पंचे से। मोला मजा आ गवा, मजा वही के खोपड़ी पर कूदे में। अरे यार सुखे, चाहे जौन हुआ यार, यार दोस्तन के साथे पार्टी करे में कुछ अलग ही मजा है। हाँ, बात तो भैया तुम सही कहेव। अरे मेहरियन के हाथे रोज रोज खाना बनौब खाब जीव उबि जात है, मगर करे तो का करे? अरे जल्दी बना यार बनवारी, खावा जाए, लागे भूख। अरे कहाँ के जल्दी है भाई, आराम से बनाओ, अभी तो पार्टी शुरू हुई है। हाँ, पार्टी करेंगे सारी रात, अभी तो पार्टी शुरू हुई है, अभी तो पार्टी शुरू हुई है। देखे जीजी, तुम्हारी भैंस बेच के अहिया बताओ पार्टी करी जा रही, पार्टी। हाँ जिज्जी, वह 50,000 का भैंस, 50,000 का। हाँ? हो, पार्टी करेंगे सारी रात। हो, आंटी पुलिस बुला लेगी, हो, आंटी पुलिस बुला लेगी तो यार तेरा कर लेगा हैंडल। पार्टी करेंगे सारी रात। अरे हाँ छेदी काका, जमाया है, जमाया। जमाए रहो, जमाए रहो, तब्बे पार्टी मा मजा आई। अरे यार बनवारी, खाए का है तो थोड़ा तो मेहनत ही कराई न का चाही। अरे सुखवा यार, देखो चूल्हा बुता गवा का, फूंक यार, फूंक लगा, फूंक। लियो है यार, फूंक दीना बनवारी, तेल डारो, तेल। अरे हमहिन बनाई का, न बनावे आवत हुए तो। अरे यार, तुमहू बिना मतलब की बातें करत। अरे हमरिया घर मा हमसे टेस्टी खाना काऊ नहीं बना पावत, काऊ मटकनियो नहीं बना पावत है। बड़काई जज्जा, हम तो कही तो हमला बोलो, हमला। अरे नहीं, नहीं, हमला नहीं, यही ठाईं से जौन बेलन लइके आई, बेलन, यही ठाईं से मारब कनपटी पइहाँ सबन के घुमाए कि कनपटी टूटी जाए। फिर इनके पार्टी मा यहाँ रंग मा भंग आ जाए, हमका पंचन का मौज आ जाए। देखा बा घुमाई के एक तरफ से मारी, ऐसा घुमाई कि चारिन के, चारिन के बारी बारी से परी जाए। हाँ, हाँ जीजी, हाँ। ए, जय श्री राम। अरे जीजी, बढ़िया रन बनत रहे, बढ़िया रन। बॉलिंग सही करे, बॉलिंग। अरे हाँ जीजी, गुड, गुड, बहुत बढ़िया रन बनत रहे, बहुत बढ़िया रन बनत रहे। हाँ? अरे राम हो, यह का करिस मोटकी? मोटकी तो सबके कुरदसा कर दिस, गया के बेलन मारिस घुमाई के कि सब फूटी फाटी गए। अरे यार निकर सारे, कौन आए मारिस, हम आँख वाँख फूट डारिस। अरे हाँ हो बनवारी, हमरी आँखी फूट डारिस, चश्मा समा सब फूटी फाटी गवा। अब दवाई त बनवारी ने कर रही है, जतने रुपया लगी है बनवारी दिया है रुपया बनवारी, बलाई के लइके यही आए पार्टी मा। हाँ?